का बताई भैया बाबू लोग, ई प्यार के चक्कर बहुत खराब होत है। जैसे सिवनवा में देखत हो कुछ झुरान जात है ना, वैसे अब हमहू झुरान जाइत है। प्यार के चक्कर बहुत खराब है, प्यार कब्बो करे के नाई चाही। किहो ना भैया, तोहरे सब जने, केहू जने न करे, बहुत दुख मिलत है, बहुत। आज तीन दिन का दिन वराई गए, एक अन्न मुँह तरे नाई गा है, एक अन्न नाई मुँह तरे गा है। और तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ खाए पी के घूमत है, एक अन्न नाई गा है। अब फुलगेन्ना, फुलगेन्ना हो, गभौरा है, पकौड़ी है, समोसा है, पेल बहाए दे भी चापत ही धई के। और बात एकर दुख यह है, एतके दुख नाई बा कि हम तीन दिन से कुछ खाए नाई है, लेकिन कम से कम फुलगेन्ना ई नाई हमसे पूछी कि अच्छा कुछ खाए हो कि नाई खाए हो, आओ खाई लियो। और ये पे कहूँ हमार मम्मी जान गई ना तो अलगे से कूटी। भैया लेकिन रामो राम बताई थे, पता नहीं कैसे सबके प्रेमिका महबूबा पूछत थी, मेला बाबू खाना खाया कि नहीं खाया। सुनो, सुनो, हे फुलगेन्ना, सुनो, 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 तुमसे हम एक ठो बात करे चाहित है, सुनो। कौन बात करबे हो? हाँ, कौन बात करबे हो? तुमसे हम नाई बोलब, हमार अम्मा बोलत हई, हाँ। ई बताओ फुलगेना, तू काहे नाई अब कहत हूँ कि हमसे तहार जियरा नाई लागत है? तहार जियरा और केहू से लागत है, जानियो? अम्मा बोलत हिया, पहिले अम्मा नाई तहार बोलत रही, अब बोलत हई। एक बात बताई दी कल्लू, पहिले हमार अम्मा नाई जानत रही तोहरे बारे में, और अब जान गई हमार अम्मा कि तू कितना अपलक्षी हौ। फुलगेना, हम कौन अपलक्षी वाला काम कई दिहन है? कौन तोहार घारी काट दिहन है कि तोहार हम साग काट के लेके आयन है कि तोहरे अम्मा नहा धो के देखेन है कि घटियाही कई दिहन है कि कौन कैसन बात होई गा कि तोहार अम्मा हम देख के आज नाई पसंद करत रही, पहिले पसंद करत रही, अब नाई करत ही? कौन ऐसन बेजाह कई दिहन है तोहरे अम्मा के साथे हम? एक बात बताई दी कल्लू, हमार अम्मा कहा थी ना कि अब जतो कल्लू से मिलबू, कल्लू से कौनो बात करबू, कौनो बात करबू, तो हम फंसरी लगा के जान दे दियब, जान दे दियब हम। हाँ, एक बात सुन लो कल्लू, हमसे ना बात करो ना हम तुमसे बात करब, नहीं हमार अम्मा कहूँ फंसरी उसरी लगा के मर गई तो हमार जिंदगी बर्बाद हो जाई। चाहे ललका काकी जाए भरे हुए हमरे मम्मी के, और चाहे तोहार मम्मी भरे हुए, जाने, और चाहे बड़की जिज्जी भरे हुए। तब से हमार मम्मी हमरे ऊपर एकदम बिखौदी ही। हाँ। अच्छा, तो एकर मतलब बा तू हमसे बात कर लेबू तो तोहार अम्मा फंसरी लगाई के मर जइहैं, हाँ? तो ऐसन काम हम्मे बूढ़ी खइया नाई बाय। हाँ, चाहे आजे वो फंसरी लगाई के मर जाए। अरे करेठवा, पिचैसवा, भूतवा, तोर माई मर जाए, हमार काहे माई मर जाए? एक बात बताई फुलगेना, अपने अम्मा के साथ आज छोड़ो चाहे बिहान छोड़ो, हाँ, तुम्हें तो साथ छोड़ा ही के बाय, और हमरे अम्मा के तो तुम्हें जिंदगी भर गोड़ धरे के बाय, हाँ। तब तो नाती पोता खेलइहैं हमार लड़कन के, नहीं तो का खेलइहैं? करे करेठवा, आय अपलक्षी हवा, त नाती पोता तक सोच लई गए, भाई यहाँ हमार बियाह के पता ही नहीं कि केकरे घरे होई, केकरे घरे नहीं होई। करेठऊ, भुजाइठऊ हो, नाती पोता तक सोच लई गए। ओहो, अरे मोरी माई हो, तबे तो हम परेशान हई कि पीटी पाटी हम और फसल कौनो सारा काट के लेके जाए। ऐसन है ना कल्लू कि बड़े भिनौखे के हम उठ के ना कुल काम धाम कई दिहन है, जाने, अब बहुत थकी गए बाटी। हाँ, और आज कुछ रहबो नाई करे, ही नाते बड़े भिनौखे पकौड़ी उकौड़ी बनाए रहन, गभौरा भौरा कुल खाई लिहन है, और होई गा है हमार पेट खराब, हम ज्यादा देर खड़ी नाई हो पाई, जाने कि नाई? हाँ, ई तोहार हम पंचायत सुने कत्ती है नाई खड़ी रह पाई, हम जाइत बाटी। हो ले मरे माई रे दादा, यहाँ हम तीन दिन से अनाज के दर्शन नाई करन है, अनाज के दर्शन नाई करन है, ये गभौरा भौरा चापती धई के पियल बहाए देती। अरे पिचसवा, ते काहे नाई खाए रे? हाँ? काहे नाई खाए? तोरे घरे खाना नाई बनत है कि आटत नाई बा? हाँ? ना आटत हो तो आओ हमरे घरे, हम तोका दे दी, ले जाए बनाए खा। तोहरे यहाँ से ना हम्मे कुछ नाई चाही, तोहरे यहाँ से बोरा बोरा भर के आई, देखी तो तोहरे मम्मी हम्मे काव दिए थी, अबहीं हम्मे कुछ नाई चाही। तब काहे नाई खाए रे पिचसवा, बताओ? अब काव बताई भैया, काव बताई अन्न है। जेका तो मानत जानत है, वही ख्याल दिन भर रात भर आवत है, ओहो असलियत मानत है। अब इन्हें हम कैसे समझाई? भैया, ये निकरी नाई घरा में से, तो हम सोचन केकरे संगरी घूमत टहरत हैं, ये कहाँ गई हैं? भैया, इनके चक्कर में, इनके घर के किनारे किनारे मुर्गी लेके जाई थे, छगड़ी लेके जाई थे, तीन दिन भैंस लेके चला गए चरावे। इनके चक्कर में तीन दिन भैंस चराए नाई, आज तक हम ये जहुआ कोयर नाई छोड़े रहन। अरे, हम सोचत सोचत एक दिन करियवा कुकुरा हम्मे दौड़ाए रहत, तौने बोका हम धोवत बहुत होई गए कलुआ, बहुत होई गए। हाँ, उतर आओ नीचे, बहुत होई गए। और तू अपन रुआ गाओ ना, जाने हम कहूँ नाहीं गए रहन, विद्या माता किरिया खाए के, जिस समय माई किरिया खाए कही थी, कहूँ नाहीं हम गए रहन, ना अपने मामा, नाना, दादा, काका की यहाँ, केहू की यहाँ नाहीं गए रहन। हाँ, तो चुप रहो, ज्यादा नौटंकी हमसे ना कर, जाने। अरे मेरे माई रे। हाँ, का होई गे रे? अब काहे कढ़ाई बटे रे कलुआ, का होई गे? अरे भूख लाग बा बहुत तेज से, 3 दिन होई गे, देखी देखा खाना नाहीं खाए ना। देखी देखा भूखिया और लाग गए, जाने होई तो हम 2 रोज और नाहीं खाए होई तो भूखिया नाहीं लागत। तो हम का करी रे? तो जाओ अपने घरे खाओ। घरा नाहीं खाई सकी। हमरे मम्मी पूछी है, तो हम कहन पेट पिरात बा, डॉक्टर दवाई दिए बा, पेट जरत बा, ई नाते नाहीं खाए ना। लेकिन ना कुछ बनाए हो तो ले आओ, खाई ले, बहुत तेज भूख लाग बा। एक बात सुन ले कलुआ, पहिले तो रोई बंद कर, रोई बंद कर, तब तोसे बात करब, नाहीं तो हम बात नाहीं करब, हम चली जाबे यहाँ से, जान ले, रोई बंद कर, चुप हो जा पहिले। अरे मोर बप्पा, तू हमसे बतुआए तैयार हो जा तो घरा भर मर जा सारे, तो हम न रोई कहियो। बस कल्लू बस, यही के नाते तुमसे बियाहवा करे के हम तैयार नाहीं होई थे, बस यही बतिया बा। घरा भर मर जइहैं तब यही के नाते तुम्हें घरा वालन से मोहब्बत नाहीं बा ना। अरे यार, थोड़े फेंक दिहन तो तू सही समझे लागू। हाँ, तो ज्यादा फेंक ना ना। एक बात जान लियो फुलगेना, तुहे दुनिया में सबसे ज्यादा केउ मोहात होई ना, तो सबसे ज्यादा हम ही मोहाई थे और केउ नाहीं मोहात है। फिर ते झूठ बोलत है, फिर फेंके लागे ते। एक बात बताओ ते कलुआ, जब ते अपने मम्मी के नाई भये, हाँ, जौन की तोका पाली पोसी 9 महीना अपने कोखी में राखी और खियावत जियावत ही, जब ते वकर नाई भये, तब ते हमार कैसे होबे करछवा, हमार कैसे होबे? अरे मर्दवा सामी, ई प्यार में कान कैसे सब कही दिया था कि हम तुहे कति चाँद तारा तोड़ के ले आई। हाँ, और हम यहाँ खाली कह दी थे कि हम तुझसे इतना मोहाइत है, तो इन्हें झूठ लागत है, तब फेंका इन्हें लागत बा। कलुआ ते खाली सही बात बोल, जतना हुआ वतना बोल, लेकिन सही बात बोला कर। ऐसन है फुलगेना ना कि सही बात बोल दियब ना तो तू रिसिया जाबू। नहीं, नहीं, हम नाई रिसियाबे, हम कुछ नाई रिसियाब, तू सहिए बात बोला करो। एक बात बताई दी फुलगेना, जवन तू बहुत भाव खात ही ना, बहुत भाव खात ही ना, अगर कल्लू चाह लेना तो 52 का 75 जनी तोहरे जैसन आई जइहैं। अब यही बाती पे, यही बाती पे फुलगेना चली, अब यही बाती, अब तू 75,000 लेके आओ। हाँ, अब फुलगेना रुकी नाई सकती, अब चली, अब तू यहीं बैठ के करो नौटंकी। अरे साला, कहाँ हम जाए मूड़ पटक दिया, ई झूठ बोली तो, सही बोली तो, कुल झूठ है, समझाई नहीं है ना रे। कहाँ जाई मूड़ धसमई जाई हम। एक बात बताई दी फुलगेना, हम सही बात बोली थी और झूठ नाई बोली थी, हमरे बात विश्वास करो। तू हमरे संगरी काहे धोखा करत हू, काहे धोखा करत हू? तुहे हम छोड़े नाई चाही तरे मोरे दादा, कहाँ जाई मूड़ धसमई जाई हम। कलुआ, या कलुआ, कहाँ है रे दहिजरा का पूत, कहाँ है? अरे बाप रे बाप, हमार मम्मी आवत ही। बहुत बढ़िया भाई। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, दहिजरू क पुतऊ, जौन तू चढ़ा है ऊपर ना, अब्बे गिरबो ना त कोहड़ा छितराई जाबो। उतर कलुआ, उतर, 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 उतर ना, मैं पकड़ के गोड़वा खींच ले, तोहार मरी मुराई जाबो तू आज। हाँ, हाँ, उतर, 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 जल्दी उतर। उतरी थे मम्मी, उतरी थे, खींचे ना, उतरी थे। दहिजरू क पुतऊ, आज तुहे पटक दिया, हम मरी ही जाबो। उतरो, उतरो, तू आज ना पटक दिया, मरी मुराई जाबो तू आज। हाँ, आज कुल वरवाई दिया भाई हम। बहुत हमें भूज दियो, दहिजरू का पूत, बहुत भूज दिए हो। उतर जाओ, उतर जाओ, पकड़ के गोड़वा पटक दे, बाबा, मरी ही जाबो तू आज। अरे हे काकी हे, छोड़ दो ना, हे गोड़वा छोड़ दो, कल्लू के नहीं गिरी तो ही मरी जाई। छोड़ दो, छोड़ दो काकी, छोड़ दो। अरे फुलगेना, तू हम्मा महात ही इतना। अरे हम तो नाई जानत रहन कि तू हम्मा इतना महात ही, अब तो हथवा गोड़वा टूट जाए, हम्मा कौनो फर्क नाई है। रुकी जा दहिजरू का पूत, यहाँ कहूँ डंडा नाई बाय, डंडा नाई है। अरे मम्मी छोड़ दे हम्मा, छोड़ दे हम्मा, नाई गिर परत तो हमार फुलगेनवा विधवा होई जाई, रानी होई जाई। अरे दखिनहा छोड़ो हो, छोड़ो ना बेटवा, गिर परी दादा, छोड़ो, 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 छोड़ो। छोड़ दो, छोड़ दो का, छोड़ दो, छोड़ो ना, गिर परी चटाई जाई बेटवा हमार, छोड़ो, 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 छोड़ो। हाय रे दादा, हाय रे मोरी मैया, छोड़ो, छोड़ो दादा, छोड़ो, छोड़ दो, भला भे नहीं के, छोड़ दो, कर गोड़वा छोड़ दियो, नहीं गिर परी मरी मुराई जाई, छोड़ दियो। अरे हमार जिज्जी, आज इन्हें हम तूरी फूरी डारत दहिजरू पूत के हमार जीव आज जाई दा है। हाँ, इन्हें आज हम पटक के मरी मुराई जाई है ये। हाँ, बहुत तबाह कर दिए बाटे हम मैया। छोड़ो दखिनहा, छोड़ो।